का रे हे रामकलिया, अरे सुनत अहा रे? का मंगरुआ के पापा? पानी लेके आओ। बसमन के परेशान करे। बैठी है, मोबाइल दे दे बाटन ओका। ओका एक मिले के दे दे मोबाइल। वो देखत ही है, हमका खूब काम करावत है। ला चूका पानी ला। ला यार, तै तो हरदम बरबरातिन रहा करे। तू तो अपने घरे से आया, दहेज वहेज लेके आया है ज्यादा, तू का पाए है? तुम इतना काम ना करित का? हाँ, तो काम ना करबू, जब दहेज नहीं मिला है तो? हाँ? हमरो माई बाप पगला रहे, बुढ़वा के साथे शादी करा दे। हमरो किस्मत फूट रहा है। अच्छा जा, त खाना वाना बना, उठ। हम कुछ ना बनाबो, हमका कहा तू। अच्छा, त गुस्सा ना हो, बुलावत है हम। का रे चमेलिया, का रे चमेलिया। का जी? परेशान के बहा दे हा। नहीं मोबाइल देखत रहे, वो ना देखे दे हा। अरे दिना बे सीरियल देखत रहत है कि औरो कोनो काम है तोका? कौन काम है हमका? ई अकेले दिन में काम करत हा, थक जात है। का जी, हम काहे काम करी, हाँ? तै का रे काम काहे नहीं करते? हम इतना काम करे दिन कुछ करती ना, मोबाइल में हमेशा बिजी रहती। एकरे घरे वाले दहेज दे हैं इतना, जो ना है। और तोका काम करे क्या है? वो एक मयात है, हमारा हमेशा मूड़ गोड़ चढ़ा रहत है, दिखावत ना है कतो। अच्छा, जब से आए हा अपने नैहरे, तब से तो बीमारे रहत, तोरे भूते परेत पकड़े हा, कितना दिखाई, कहाँ दिखाई? घूमत रहत, हमका कतो लग जाता तू। एका कुछ होबे नहीं करत, तो एका का दिखाई जो ना, तू तो हरदम बीमार रहा। तू तो हमरे पर संताप में जर जात हो। हमार बाप हाथी, घोड़ा, गाड़ी सब कुछ दे आए, तो हम काहे काम करी? हम काम हमसे ना होए। इतना नाजुक हाथ है, नरम नरम, ई बेकार हो जे। अरे का होत तोका, इतना त बीमार रहत है, बताओ कहाँ ले चली दिखावे तोका? हमका रात में उल्टा सीधा सपना देखाता। अरे कितना बाबा के दिखाए तो एको बाबा सारे आराम नहीं करते, जो ना कौने बाबा के दिखाई जो ना। कौनो अच्छा बाबा के हियाँ लिया चला तू। चल अब की जो ना है, सोमवार का चल, तोका लिया के चली दिखाई। तू ऐसन कहबे करत है, कितना अरे नाही रे, तोका लिया के चला, बहुत मजा आई तोका। अरे रुक जा रे। जा तू दोनों मिला जो ना है खाना बनाओ, ठीक है? और तोका सोमवार का हम लिया चला, जा। अरे परेशान है दू दू मेहरारू से हम साला का। देख के मेरा खिलता हुस्नो शमा, देख के मेरा खिलता हुस्नो शमा। बंद बोतल शराब की तोड़ दूंगा। हरि ओम नारायण हरि ओम। हमका लागत है घरे में बहुत बड़ी परेत का साया है। हमका चल कर देखे के पड़े। हरि ओम, हरि ओम। का बच्चा? का बाबा? का हाल है? हाल जिन पूछा, हमार हाल तो बहुत बेकार चल रहा है। अरे बैठा उठा का स्थान दा बाबा का। बैठा बाबा, आवा बैठा। कहाँ से आवत हा बाबा? कन्याकुमारी से चल के आवत है बाबा। बच्चा। और? और सब ठीक है? तोहार हाल चाल सब ठीक है? हमार हाल चाल कहाँ ठीक है? तोरे दरवाजे पहुँचे तो वैसा हमका लाग कि तोरे घरे में जैसे एक परेत का साया है। हाँ, एक ही है मेहरारू हमारे, वही बीमार चलती है। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। एक मेहरारू नहीं है बच्चा, झूठ ना बोला। बाबा से कौनो बात छुपत नहीं। नहीं बाबा, दू ठिया है, लेकिन एक ही बीमार चलती है। दू ठिया है ना? और हमारे अंतर्याम का बुद्धि बोलत ही है कि तोरे एको लड़कियां नहीं है। लड़के तो नहीं है। हरि ओम। तो 10 साल होई गए शादी का? हाँ बाबा, 10 साल तो होई गए। कैसे तोहका सब पता है बाबा? अरे बाबा, सब पता है। कन्याकुमारी से चल के हम आ सकी थी यूपी तो में। बाबा बुलाई का, ओका देखबे? हाँ, बुलावा, देख लेबे, लेकिन कुछ खर्चा पानी लागे। अरे, खर्चा पानी तो दे बाबा, काहे दिक्कत ले? तो बुलाओ बच्चा। अरे रमकलिया। हाँ, वाह, परेशान के बहा दे हैं। दिन भर में 15 बेली रमकलिया, रमकलिया, परेशान कर देता। बतावा का बा? बुलाते काहे चली आए? अब पता नहीं कहाँ घर में खेलत यार। जाओ कलिया के आओ पकड़ के। जात है। हमार मंत्र चालू हो गया है बच्चा। हाँ बाबा, लागत तो है। चल रे, का खेलत जा? चल, चल, तोका बाबा आए हैं झारे, चल, चल जल्दी चल, चल बाबा आए हैं तोका झारे, चल। मत आओ लड़ गए, चल। चल, देख, भूत अटैक कला कर दिया, झरवा चल। कैसे बच्चा? यहीं बैठा, यहीं बैठा। बाबा, एका देखा है यार। देखत तो ही। इनका झारे बिना तोका सबका हटे के पड़े। ठीक है। का बच्ची, का समस्या है तोका? हाँ? बतावा। का समस्या है? हाँ। हम भतार से परेशान हैं। भतार से? हाँ बाबा। का भा भतार का तोरे? कबाड़ी तो है एकदम भतार। तू कहाँ एकदम खूबसूरत, गुलाब की नाहीं चमकत या। पहले रुका, हम तोरे पहले चुड़ैल के शांत करी तो बताई। ओम हरि ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। का बच्चा, अब कुछ आराम है? हाँ बाबा, आराम है। आराम है? हाँ बाबा। कैसे तोहार आवाजिया बदल गई? अब थोड़ी देर पहले तो एकदम हिमेश रेशमिया नाहीं रही। हाँ, ऊपर चक्कर है। ऊपरी चक्कर है? हाँ। अबहीं सब आराम होइए। आराम कर दे बाबा। तोहार आदमी में सही नहीं है का? आदमी बहुत बेकार आदमी है। गुटखा दिन भर देखते, गुटखा दारू चपिहे तो बेकार ना। हाँ बाबा। हाँ। तो दूधे मेहरारू रखे बा। तो तोका नहीं मानते का? हमका ना मानते बाबा। हाँ? नहीं। ऐसा है, एकदम गुलाब के फूल की नाहीं यहाँ तू जलेबी के रस चुअता है तोरे होठवा से। तू हमरे साथे चली चला, समझू? नहीं बाबा, अपने पति धोखा न दे। धोखा दे के कहता है, एक मेहरारू तो उनके पास है ही है पहले से। हाँ बाबा। तो हमरे हियाँ चलबू, आराम से दिन भर हम मांगब, शाम के दोनों जने बढ़िया बनाए खाए हुए। चली बाबा, चली तो साथे। हाँ, चली चला हमरे साथे। चली बाबा। हाँ, चलबू तोका एकदम पूरी दुनिया के ऐश करा देब, हियाँ से कन्याकुमारी तक। हमारा खर्चा उठा लेबा बाबा। हम कहाँ, हम 2-3 करोड़ रुपये महीना कमाई थी। ला बाबा, फिर हमका उठावा। रुका, एक बारी तोका और झाड़ दे, चुड़ैलिया तोहार शांत करी बताई। ठीक है? अब बोल दे बेटा बाबा, ये यार, निकल गया जब का तू। हाँ, इनका झारे के बिना हमका अपने का नाम है, कुटिया पे ले जाए के पड़े। ये बाबा हमका ढोंगी लागत बाटे। इससे कुछ नहीं होता है। तू बाबा के ऊपर शंका करबो? हाँ? हियाँ से कन्याकुमारी तक हम जेका झारे ओकर नाश होइए। अबे तोका ये लागा है, मतलब सही होई हुआ। अरे तो बाबा तो यहीं जा रहा है, इनका हुआ रह जाता है। हियाँ मंतर काम ना करे। लई जाए के पड़े इनका हमरे कुटी पे। इनका रात में 12 बजे झारब, सुबह 4 बजे झारब। ये कौन झरवाई है 12 बजे रात में? दिक्कत होए तो तुहू चली चला। ये बाबा बखान के, पकड़ अपने आदमी बोल, आदमी, तो। झारत है अब हम, इनका जाए दे तू। तोरे, हियाँ आवा तोका समझाई। आवा, इनका बीमारी बता देते हैं। तू दुई जनी यहाँ। हाँ। तोरे जौन आदमी है, वो तोका दुई जनी समझते नहीं होते हैं। हमरे साथे चली जइहैं, एक आध महीना तू रह लू अपने पति देव के साथे। ये कहाँ बैठा बाबा तू? ठीक है? हाँ। हाँ, तो इनका जाए दे हमरे साथे। ठीक है, इनका नहीं समझा। हाँ, आए के बाद ना, लड़किया बच्चा से एकदम संतुष्ट रहेंगे। हाँ। रुका जाते हैं, आदमी आते हैं, पत्ता ना लेके, बताइए, बाबू, नहीं चला जा, चलता। तो बतावा, का कहा तू, चलबू? चलो, चलो, चलो। हाँ, चलो। का भवा बाबा? सही करक नहीं? हाँ, हाँ, एकदम सही हो गया। इनका अबे कुछ सुना तय दोनों मेहरारू हमरे तू लंगावत है। मतलब हमरे ऊपर शक करता, बाबा के ऊपर। भाई, बाबा चल, हम चल, चल। तो सही ना हो, यहाँ का बाबा ना, बाबा। चला जा, दिखाया ना। सही ना हो। नमस्कार दोस्तों, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें, कमेंट करें और लाइक करें।